माने इतना देर से दुआर हम बहारत ही, रच के शर्म कइ लेत्या। गाँव केहू मेहरारू देखे या दुआर बहारत, और गाँव केहू मेहरारू आ जाई, हमरे मुँह थूक दिए, जैसे मिठाई लाल बहू, सुकड़ू बहू सब आ जाई, तो वही मुँह थूक दी। आवत ही, आवत ही, कब आई जाते? ले आई बहरे का। माने इतना देर से तू उठा बाटे, तू 500 रुपया हमसे हिसाब मांगत हा। इतना काम कई डारे, इतना हिसाब ले, कई काम कर, 500 रुपया। ए ननकवा, ये 500 रुपया इनके लायक मत फेंक दे चौकिया में। ले 500 रुपया जगह लेके जा, ले। कहो हे राजा महाराजा, मतलब पूरा घर एक मनई कहाता हम खिचड़ी खाइ लेब, तो तू का कहाता रच के आटा सान के चार ठी रोटी सेक ले। डिमांड तो तहार बड़ा रहे, बड़ा रहे, दलिद्दर कतौ कह दे। आज पूरा घर बे कहत रहा निमोना बड़ा नीक बना बा, त तै तारीफ काहे नाय करे? तू तारीफ करे के रहा ना, माने नुनमा चटक होई जाते, सब्जी के एकदम पानी बन जाते, पूरा घर में गाय देत क्या। अरे हम कहती तारीफ करे सीख ले रच के, तारीफ, तारीफ है मेहरारू के सिंगार, दलिद्दर के दलिद्दर है। अरे तो